का करता है हो? तुम्हें देखात ना है भैया, आलू अब खोदे लायक होइ गए। आलू भाई बटा नहीं भाई, हाथ ना लगाए भाई, बटा ना नहीं, जब बटिए तब एमा हाथ लगाए भाई। यार, हाथ वाथ लगावे वाली बात ना है भैया, बात इतना एमा यस बा, ठीक बा, कि तू आलू का सिर्फ बिया लायक दियो भैया। नहीं, नहीं भैया। पूरी जोताई, पूरी एमा सिंचाई और पूरी सब कुछ हमार है। साथे सबे खोदे आलू, साथे के बंटवारा हुई। अबहीं एमा हाथ ना लगाओ, अबहीं आलू कच्ची है। भैया, कच्ची हो चाहे पक्की, हमरे अब आलू खाए के नहीं बा। आलू खोदे वहाँ तू, आलू भाई करे हमरे कातरे, आलू खोदे वहाँ तू। कहाँ बुला लो अपने भाई? आलू खोदी है, हम तुम्हें दिखाओ बब्बे, आलू कहाँ खोदी है। अरे यार भैया, तुम जबरदस्ती वाली बात कर आलू भाई हाथ ना लगाओ ना, चाचा बुलाओ, हम करीब हाथ बंटवारा होई के आराम से, तब हाथ ना लगाओ, कहाँ बाटन भैया, हाथ, ए, हाथ ना लगाओ। आज फिर आलू वालू खोदत है। रुक जाओ, अब मैं अपने बड़के दादा से बताई थी। हमरे बड़के दादा तो रोके रहे कि आलू ना खोदा, लेकिन वो आलू खोदत है। हे बड़के दादा! का हो? वाह देखो, फलाने आलू खोदत आए हो। के? वाह, उन्हें फलाने। वाह, बड़के दादा। चलो, आज इनका हम आज, इनका मना किया, मना नहीं किया भाई। अरे, मानना तो लाठी भी तो बताइए। लेके आओ, लेके आओ, भाई, लेके आओ। लेके आओ, बाकी नहीं है। टमाटर वमाटर साला सब एकदम चटकी एकदम बेकार कर दिया कहीं। आज यार ये कहाँ से मिली थी आलू? तो जो नहीं खोदता है। चलिए यार देखिए यार गंदे साथ। भैया ए, कहत रहे अलुइया खोदत ना है ना, अलुइया खोदत आओ। का यार भैया, तुम्हें रोजे रोज यह सब हम बताई, पर बात नहीं तो तू वही दिना कहो कि अलुइया ना खोदी, आज भाई, आज फिर तू काहे खोदत आओ? अरे यार, दुई नलिया आलू खोदे, मतलब आलू खोदी ना जी, पहले बताई काम करी। देखो भैया, जौन का साफ आलू ना खोदी जी। हाँ? हाँ। आलू खोदी जाए। अगर आलू हम चाचक बुलाए लाओ तो आलू खोदो आराम से। अगर हम आलू आजे बंटवारा कर दें, आज आलू खोदो। तू है एक चीज। ला लठिया? चलो, खुरपी पकड़। अरे यार, आलू कैसे? ओए, ओए, वहीं से कहा। आलू कैसे खोदता है हो? देख लिया भैया। और आलू बाय नहीं करे। अच्छा, तो आलू होई के बाद आलू खोदे जाए। हाँ। और बियाई के बाद बने भैया। कि सब कुछ ठीक बा, हमारी तहन। ये लुइया होई गेल है। हैं? और जौन है कि आलू घरे खाए के नाई बा। अब वो एक बात यार। तो का हम का करी खाए के ना भैया? तो जाओ मोल लेके आओ, जब भाई हम खाए, उसे तुम मोल खाओ, जब यार तू समझ, जब यार तू समझ। ए, बस, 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 अब ना, अब ना करो। पहले आराम से, रुक जा रे। बैठ, बैठ, इत्मीनान से, हाँ। जब हम कहें आलू बोए पहले बाँट लियो, हाँ। का करे नहीं बाँटे है? तो वका तुम्हें घरे आवे के रहा, बात करे के रहा। जब बोई गए लुइया, तो तू ई कहे होए कि भैया आलू के हम दे दी तहन, भैया तू ले आओ, तो सिंचाई पताई हम करी। अरे आलू काम बा भैया, आलू या होई के बाद हम खोदे तहन तुहू खोदे लागो। नहीं, नहीं, बहिन ना भाई, कच्ची है आलू यार, सब बहिन नहीं खोदे के बा। कच्ची बात ठीक बा भैया, लेकिन पियजिया लगावता है तो खुले आलू या हम कहे तो आलू ना खोदे के बा, आज एकदम लाठी लेके आवन, आज आलू ना खोदे के बा, ना। चलो, रोज रोज के चक्कर, रोज रोज। पकड़ ले, भाग।